अरे अम्मा, अबे यहू के नवा बियाह बा, दुई के दहरा बाटे, एक ठे 3 महीना के पेटे में बाटे। बीबी हमेशा बीमार रहत, तरह तरह के जिम्मेदारी है। ले लियो, भगवान तुम्हें आशीष दिए और मनीष साथे दिए। आराम से चलाओ। सारे तुम्हें कई दाएं कहन कि हाँ, सवेरे सब केले ले जाके बेच लाओ, लेकिन बिना घाम के है मनबो ना। मालिक, तू का करे, वहीं लागो घमवा में, हम बेच लाई, परेशान होत हो। अच्छा, बेच लेते हो, हैं? आज 8 दिन से बेचत बाटे हो, जैसे लेके जाते हो वैसे वापस लेके घरे पहुंचत हो। और आज हम चली थन तोरे साथ यार, तोहे सिखौबे कस के बेचा जात है। एक काम करो, मीरपुर है ना? हाँ। ये मीरपुर में लेके चलो। चलो बाबू। और जैसे हम बेचब, आज कापी के रहे हो, झूठ फूट बोल के बेचे के बाय। हाँ। ताजा ताजा कोहड़ा बाय। ठीक है, कोहड़ा ताजा। आए रहो जल्दी जल्दी। और ऐसे कोहड़ा बेचबो? चुप्पे चुप्पे गोहराए के तोहार बाप, गोहरा आगे चल। कोहड़ा है, ताजा कोहड़ा है। कोहड़ा है, ताजा ताजा कोहड़ा है। कैसे दे भैया कोहड़ा? कोहड़ा? दादा, कोहड़ा तो है 20 रुपया किलो। 20 रुपया में है? हाँ, हरा भरा कोहड़ा है, खा लेबो तबियत तोहार हरी हो जाए दादा। महंग नहीं ना? अब महंग का, हरियर कोहड़ा बा एकदम कचूर। कलिया बाजार में 15 रुपया किलो रहा। अच्छा, रहा होए दादा, हम ना कहते। वो सुनो, रद्दी कोहड़ा रहा। का बात है? हाँ, ये हमन डाई डारे हन। अच्छा। ऑर्गेनिक खेती केहे हन, वही सब छपरा पर बोए हुई, वही सब बेचत हुई है। का बे बोलो ना? और का, हमारे सबके लिंटर पर गया। कई ठे दे दी? अरे, एक ठे चाहत रहा। हाँ, तो रेटवा सही लगाओ। रेटवा सही बा दादा, रेटवा के लिए ना परेशान। 10 रुपया। 20, 20 दादा। 15 में लगाओ यार। हाँ। दे दी? हाँ, दे दी 15। अब चलो तोहार बात बात, लियो दादा, निकालो 15। लियो, लई जा, तुहू का याद करबो, दोनों परानी खाबो, तबियत हरी हो जाए और मोटा के कद्दू के कस ना हो जाए, बतायो। एक महीना सिर्फ हमारा कोहड़ा खाए लियो बस। महंग तो लगाए हो, लेकिन लियो। नाही, महंग नहीं ना दादा। फुटकर नहीं ना दादा? नहीं, फुटकर तो नहीं। हमें लगे है मालिक फुटकर। तो दादा फुटकर नाही ना, तो एक काम हम करीता है। हाँ, हाँ। हम ये कोहड़ा रखे हैं, बहुत वीआईपी कोहड़ा है। अच्छा। ये बनियर पर का आए। ये कौन कोहड़ा है हो? हमारे यहाँ बहुत शुभ माना जाता है। हाँ। अच्छा। ये एकरे शकल पे ना जाओ दादा। हाँ। ये कोहड़ा खाए बरपा होत है, जोड़वा के धारा पैदा होत है। अच्छा। हाँ, ये का ले जाओ और जोड़वा के धारा पैदा होए। का भुलौना? हम तो खाए रहे ना भये है मालिक। चुप बे, अब तोरे होई है। अरे। दादा के देखा था जोश कितना है, ये तर्रार है, चेहरा पर रौनक कितनी है, लियो दादा। हाँ, ये तो है। लेकिन इनका जरूरत नहीं ना, चार के धारा है भैया हमरे। चार है? छा हो जाएंगे फिर। हाँ, हाँ बे, छा हुई है दादा, फूले वाला है आप। भैया, ये हमें नीक नहीं लगा, बस टेंट टेंट लागत बाटे, एकर रहाई दिया, माफ हाँ, करा। रहाई दुना लिए। चलो ठीक बा, नहीं लिए के बाद दादा, ठीक है, लियो काट के दियो फिर फुटकर। हाँ, लो। मोटरसाइकिलिया पकड़ो तनिका। लियो दादा। ठीक। ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक है। याद करबो दादा, मजा है। हाँ, हाँ। चलो। चलो। अरे तुम्हें 50 दाएं समझाएं कि हाँ बेचे के तरीका सीखो। अब भाई बिक गवा होते सार, घंटे सार देखने में नहीं लागत बाटे, सवेरे से बेची तहन। का करे फुटकर दिए लागे होगा? अरे मालिक, ग्राहक हुए, ग्राहक भगवान समान हुए थे, अब उनका लुटबो तो। अच्छा, लूटा तहन हम। यही मारो तो आपको हाँ नहीं पता रहा। चलो आगे। चलो, अच्छा। गोहराओ। अरे हरा भरा कोहड़ा है। लिया कोहड़ा बना रहा है मोहड़ा। हाँ बे, ऐसे गोहराओ, बोलो ना। लिया कोहड़ा बना रहा है मोहड़ा। मोहड़ा। ए सब्जी वाले भैया, ए, कौन चीज बेचत हो? कोहड़ा दादा, कद्दू। कोहड़ा? चश्मा नहीं लगाए हो का दादा? भुलाए हो? चश्मा भुलाए गए भैया। तब भाई तुम्हें दिखाई नहीं पड़ता। मैं वो चाहत रहा। का? लौकी, लौकी। ओहो, बड़े शौकीन हो दादा, लौकी चाहिए उमर मा। शौकीन के बात ना ना बच्चा। है। कोहड़ा खाए रहन, पाँच दाएं लेटरिन जाए पर एकदम पेट खराब हो गया। ठंड ही थोड़ा सोचे थे, लौकी ठंड हुआ थे, ये लिए सोचत रहे। ऊ कोहड़ा रद्दी रहा थे दादा, ई बहुत बढ़िया कोहड़ा बाटे, ऑर्गेनिक खेती कोहड़ा के है, बढ़िया हरियर कचूर कोहड़ा है, ले जाओ, याद करबो तू। जैसे तो पेट ना गड़बड़ाए ना। ना? कभौ ना है। कैसा है भैया? अब 10 रुपया किलो है। 10 नहीं है। अरे। हरियर कोहड़ा है दादा, आप ज्यादा नहीं, आप 30 रुपया दे दियो कोहड़ा के, बस पेटे के बहुत फायदा करे भाई। 30 रुपया? हाँ, मात्र 30 रुपया। बहुत ज्यादा बा भैया। दादा, कोहड़ा बहुत मार बढ़िया। जब पूछे के परे घरे पूछी, 30 रुपया में है। अब पूछबो उछबो तो फिर हम पूछ लाग जात है। पूरा भरा रहा टोकरा, बेच डारे हैं, थोड़े थार बचा बाटे, नंबर 1 कोहड़ा बाटे। कुछ कम लगा लियो, 30 रुपया बहुत ज्यादा बा। अब कम के का? लेबे रहन, लौकी लेबे रहन, अब कोहड़ा जबरदस्ती लेके पड़त बा। घरे जाब, चार बात सुने के पड़े। बड़ा गरीब आदमी लागत है। तो चलो तू 5 रुपया कम दियो, छोड़ो, लियो। कै ठी दे दी? हम 20 रुपया ज्यादा ना दे पाउब। 20 रुपया? 20 रुपया में तो ना पड़ पाए दादा। अरे देते नहीं मालिक, कितना छूबो अब, गरीब आदमी है बेचारे। चुप रह। अरे यही से तोरे आदत से कोहड़ा नहीं बिकत रहा। दादा, 20 रुपया में लिए के बाद या कोहड़ा हमरे पास है वीआईपी। ई कोहड़ा लियो, खाओ दोनों परानी, और जोड़ुआ के दहरा होए दादा। देखी एक टाइम बा, वो सुखंठा सुखंठा बा। एक में दुई मिले दादा। हाँ, हाँ, हाँ। एक में दुई ना चाहिए भैया हमें। हमें एक्के दियो भाई, सुखंठा सुखंठा ले जाओ, बहुत बोला जाओ घरे। हम बताई तुम्हें दादा। घर वाले के फिर पावत है, जौन लेके चला ई जौन कोहड़ा होत है, विशेष प्रजात के है। ई पूरे खेते में बहुत ज्यादा पैदा होए, एक से दो कोहड़ा होए। एका खाबो दोनों परानी, जोड़ुआ के दहरा होए, हम बताई तुम्हें। नहीं, माफ करो भैया, हमें ना चाहिए के दहरा। हाँ। दो ठो है, वही से हम परेशान हैं। अच्छा, परेशान तो हूँ हो। तो जाओ के दादा, जाओ। नहीं, तो एक काम करो दादा, ई छोटकवा ले लियो ना, 20 रुपया में लियो। छोटकवा ना, ये वाला देओ, पड़े तो। अब पड़े ना पाए दादा, ये बता ना, कसम नहीं खावा जात, कोनो सौदा लिया। 20 रुपया ज्यादा हम दे ना पाउब। नहीं तो रहा दो, फिर जाओ आगे लियो, जाओ। ठीक बा, चलो, फुटपाथ पे लियो, चल बे आगे, भुलौना। 10, कोहड़ा लेबो का? हाँ, मैं 10 रुपया का। वाह, लियो। सुनो दादा, सुनो। हाँ, कहाँ बताओ, बताओ भैया, कौनो बताओ। सौदा लेत के यस कसम नहीं खावा जात, जानो? बात सही है, लेकिन जेके जितना बजट रहे उतने में तो ले। अब बजट अब नहीं। भाई, अब परे तो दे दियो, 20 रुपया ज्यादा हम ना दे पाउब। चला जाबो। हाँ, चला जाबे। ए भुलौना, दे देबे इनका हो, चलो। होगा दियो भैया, 10 रुपया का। ले भैया, 10 रुपया का ले। रुक जा, कहाँ कहाँ लुटावत हो? ई 10 रुपया कितना बड़ा कोहड़ा होत है? अरे चूतिया। अरे। 10 रुपया या ई वाला लियो मुन्ना, ले लो, जाओ, ले जाओ, अम्मा बहुत तोहार खुश होइहैं, जा बेटा, बहुत बढ़िया है, जाओ, जाओ। मालिक, ये बहुत बड़ा हम दे रहे हैं, उठ जा 10 रुपया। यही मारे लुटाए दियो सब तू, बस। कोहड़ा बेचे बहिरियान है। बेचारा न चितारा है, लियो, लियो दादा। लियो। हाँ, लियो। ठीक है, चलिए। हाँ, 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 ठीक है, चलो दादा, फिर मुलाकात हुई। चलो अब औकात देख के हिसाब दिन का गेदहरा रहा होगा, 10 रुपया लावा रहा, चूतिया बना दिए रहा। खाए लियो मोहड़ा, बना रहा है कोहड़ा। खाए लियो कोहड़ा, बना रहा है मोहड़ा। का भा बेटा? ई का गया के भैया? का भा? नेबुआ आए, कोहड़ा आ गई। हम तो कहते रहे मालिक बड़कवा दियो, आप ग्राहक खराब करता हो। ए ओल्ड मैन, ये तुम कौन सा फ्रूट बेचती? बताई थन दादा, बताई थन। बेटा, का दिक्कत है हमन? ये, अरे फोरिया है, देखा था यार। ये फोरिया ना है मुन्ना, यही तो क्वालिटी है एक। अरे मालिक, गेदहरा समझ के ना लूटो एकदम से। चुप रहा तू। लियो दूसर दे दी थन बेटा, लियो से बड़ा, लियो हरियर कचूर है एकदम, ठीक? ले जाओ, मम्मी खुश हो गई हैं। हाँ, तो का चाहिए चच्चा तुम्हें? ई वाटरमिलियन होती? वाटरमिलियन? हम वाटरमिलियन ढूंढती। वाटरमिलियन का हवे भुलौना? खरबूजा है मालिक, लेकिन है नाही भैया वो। हाय, हाय, हाय मालिक, हाय। है? हाय मालिक साहब। कहाँ? किधर होती? चुप रहो। चच्चा, तुम्हें खरबूजा चाहिए, हैं? हाँ, वाटरमिलियन। या भाई खरबूजा। ई खरबूजा है क्या, काट के नमक लगा के चटबो, बड़ा मजा आए तुम्हें। हाँ, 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 हम सैलेड लगा के खाती। हाँ, ले आओ का। इतना स्मॉल वाटरमिलियन? ये वीआईपी वाला है ना चच्चा। VIP watermillion? हाँ, तो ये का ये कितने का होती? हाँ, ये का दे दियो। 15 रुपया दे दियो बस। कौन कम है? 15 डॉलर। 15 डॉलर का होती? हाँ, 15 डॉलर मात्र। हाँ, मात्र 15। के क्या डॉलर में चलत है? चच्चा, 15 डॉलर लाओ। और दुई दे दी, दुई। नहीं, हमको और बड़ा चाहिए थी, अच्छा सा चाहती। बड़ा दुई ले लियो चच्चा। एक यही है चच्चा। एक में दुई। एक में दुई। Wow, fantastic! हाँ। This is very good. हाँ। बट ये डबल कैसे होती? डबल, डबल, यही क्वालिटी है चच्चा का। ये आप दोनों प्राणी अगर इसको नमक लगाकर चाटती तो दो दो बच्चा होती एक साथ में। दो दो बच्चा होती? हाँ, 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 हाँ। इसको खाने से? हाँ चच्चा। ऐसा कैसे होती? होती, आप लेकर देखती, होती, बिना कुछ किए होती। हाँ, तुमको दो दो बच्चा होती और मेरा मालिक तुमको डॉलर में छुआती। चुप रहो, कुछ पता नहीं ना तुम्हें। ये क्या बोलती? अरे चच्चा, कहा कि मतलब तोहरे जुड़वा के दहरा होए, एक्के दाएं फुर्सत पाए जाओ, ना नसबंदी, ना कोनो सुरक्षा, सब खतम काम। लइ लियो भैया, लइ लियो दादा। नहीं, नहीं, ये वाला हमको नहीं लेती, हम और बड़ा मांगते हैं। ये सबसे बड़ा है। हाँ। ये मीठा होती? बहुत एकदम। हाँ। चीनी। लेकिन हमको और बड़ा मांगती। अरे और बड़ा का कुतुब मीनार लाके दे दी यार तुम्हें। हाँ, कुछ भी देती, बट हमको और बड़ा देती। अब और बड़ा लिए हुए तो आज रात भर रुको, हमार मालिक काल बनाए के तुम्हें लाके दीहैं। हाँ, हाँ, रात भर रुको यार तो। नहीं, नहीं, हमको अभी चाहती, तुम इसी का रेट हमको सही से बताती। अब सही 11। सही? 11 डॉलर? नहीं, नहीं, नहीं यार, हमरे कहा के मतलब रेट सही बाटे। अब चच्चा दे दियो, 14 डॉलर दे दियो, चलो। 14 डॉलर? हाँ। हम इसका 10 डॉलर देती। अब 10 डॉलर में ही ना पड़े। तो ठीक है, हम जाती। तो जाओ, तोहरे बस के नहीं ना, जाओ फिर। अच्छा, ठीक है, ठीक है। लो भैया, दियो, 12 डॉलर दे दियो बस। हाँ, ठीक है, हम इसका 12 डॉलर देते हैं। 12 वकई नाही, 12 एकई कहा था, ई का यार? 14, 14, नौ 14 निकालो। ठीक है, हम इसका 14 डॉलर देती। हाँ। लेकिन ये भी बहुत अच्छा लगती हमको। अरे यार, तोरे पास डॉलर वही नहीं ना, का करबे, कब बाद में आगे लिखो, लाओ। बहुत देर हो गया, पूरा गाँव निपटावे के पाए। ले तो हो झउआ रुपया। ये लेती। घड़ा बना राम हड़ा। भैया, भैया, रुको, रुको। काव लिए हो? काव लिए हो? ये कोहड़ा है भौजी, कोहड़ा। कोहड़ा है? हाँ। हमें कद्दू लिए का रहा। अरे कद्दू है भौजी, कद्दू, कद्दू है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो कैठी दे दी भौजी? कै रुपए के देत हो? अब रुपया भौजी, रुपया उपया का देबू ना, है मालिक। हाँ, फिर लुटाए दियो। सब जगह 40 के बेचे हैं भौजी, 30 दे दियो बस। अरे मालिक, इतना ना छुआ मालिक, इतनी खूबसूरत भौजी यहीं लल्लन टाप। तो फिर लुटा दी भौजी देख के। अरे तू भौजी देख रहा हो तो यहाँ कि कोहड़ा बेचे आओ, तब तोहार कोहड़ा नहीं बिकत रहा को। कै जने हैं भौजी? अबहीं तो भैया हम दुइयन जने हन, हम और हमरे वे। भौजी, तो दुई ठोर लियो, दुइनो ने एक एक ठोर होई के। एक एक पैसा ना दो, हमारी तरफ से ले लियो। हाँ। का करे, यही दोनों देता हूँ, यहू सब दे दियो। लियो भौजी, पूरा ले जाओ। हट! लुटावा आवा हो, तब भर तोहार बिकते नहीं रहा कोहड़ा। अरे मालिक, इतनी सुंदर सुंदर भौजी यहाँ दे दियो, एक दिन दे दियो, हमारी तनख्वाह काट लियो मालिक चाहे तो। ये भागते, भागते, ये निकल, साले तब तोहार कोहड़े नहीं बिकत, निकल, भाग। मालिक, सर से पानी ऊपर जात बा अब। भौजी के सामने हमार बेइज्जती करता हो। भाग, जा निकल। मालिक। हाँ, निकल। भाग। साले भाग जा, 3 महीने सैलरी बाकी बा, घंटा ना दियो वो का तोहार। अब काहे आवत हो, हाँ? काहे आवत हो? मालिक, सैलरी। चप्पल उठा के लेके आओ। सैलरिया मालिक हमार। मुंह बंद के रहो अब। भौजी, 30 रुपया बाटे, लाओ 28 दे दियो, 2 रुपया कम, इतना कहत बा तो। मुंह बंद करे रहो बस, जहाँ मेहरारू चार ठी देखबो, वहीं 2 पैसा सस्ता दिए लगबो। लियो भौजी। एकदम 20 रुपए में लेबे। मालिक, दे दे मालिक, पाप परे नहीं तो मालिक। पाप नहीं पुण्य परे तो बंद के रहा, मार दिए एक कोहड़ा के इसमें होई जे तोहार। चूतिया। भौजी, 20 में लिए एक बात तोहे, या ई लियो, दुइये परानी हो, होई जाई। अब हम ई छोटकवा 20 के ना लेबे। ये भौजी बड़कवा, बड़कवा ले लियो। पूरा दे दे, पूरा दे दे बे। मालिक। हम चूतिया हन, खड़ा है ठैया। दियो मालिक, चुप। दियो। ई नहीं, जवन थपरा मारा, हिल जाबो तू। लियो भौजी कसम खाए हो तो ये मुंह बंद करके नहीं करा जा, सौदा लीन जा। लियो पकड़ो, लाओ 20 रुपया दियो। अब चलबो, अब लइकी एक साइकिलिया, टिकबो ही रात भर आज। चूतिया। आगे चलेगा का, दिखाई नहीं का? बिजली से आवा होगा। ये तुम इतना छोटा वाटरमेलन कहाँ से लेती? वाटरमेलन कद्दू का सारे। चलो बंगाली का। कद्दू? ये तो वाटरमेलन होती। ये हमने 15 डॉलर का लिया। 15 डॉलर नहीं, 10 रुपए का सारे। 10 रुपए में मिलती है? ये चूतिया बना दी, ये माफ शुरू है एक बार। हमको चूतिया बनाती। चल जल्दी, चल जल्दी, चल जल्दी। कहाँ जा, कहाँ जात हो? तोरे सबका चूतिया बनाए है, कोहड़ा खरीदे है? हाँ भैया। चलो यार, फिर क्या इधरे गवा है, चलो अब मिले हो। हे भैया, हे कोहड़ा बदले जात हो? हाँ, हम कद्दू बदलने जाती। अरे भैया, कद्दू दे सड़ा निकल गवा, कहाँ गवा है? गोल्डन लेडी, तुम भी वाटरमेलन लेती, तुमको भी चूतिया बना देती। चलो, हम उसके पास जाती, चलो। ए, अब हम तोहरे बेना ना हाँकब। इतना गरमसत बाय, 70 वाली पी के आ जइहें और कहिहें बेना हाँको। हमार हाथ पिराए लाग, हम ना हाँक पाउब बेना। अरे ऐसे होत ही पतिव्रता स्त्री, तो है ऐसा मनई रहत हैं, जौने पति का कल्याण ना होत है। और तू अपना मोटा के कद्दू होइ जात हो, हम दुबरा के लौकी होइ जात बा। जा जल्दी हमें दे खाना लेके आओ, भूख लाग बा। सब्जी नहीं रही, यही मारे खाना नहीं बनाए। हाँ, जाओ लेके आओ। कोहड़ा ले ले, कोहड़ा, हरा हरा ताजा ताजा कोहड़ा। अरे दादा, कोहड़ा ले लियो, कोहड़ा। हाँ, हाँ, हाँ। अम्मा, कोहड़ा ले लो, हरा हरा ताजा ताजा कोहड़ा। अच्छा, तो खीस काहे चिआ रहे हो? सही सही नहीं बता पाते हो? तुसे कहन मुंह बंद के रहो। अरे दादा, आदत बा इनके। अच्छा, अच्छा। हाँ, हरियर हरियर कोहड़ा बाटे, नंबर 1 के ले लियो, दोनों परानी खाओ। ई कोहड़ा, कोहड़ी। अउ कोहड़ा देखाओ। अरे है, कई प्रकार का है दादा, यह लियो। चल जल्दी पकड़ो का। हाँ, चूतिया लगा दे रहा है हमारे साथ। हाँ, वो तो मारा जाए सारे। हमसे 12, हमसे 15 डॉलर हमसे लेते ही। दोनों परानी खाबो, हरियर हरियर कोहड़ा, कचूर कोहड़ा है। अरे बकवास ना करो, और तू खीर ना चिदारो। चुप रह भाई, बोलू ना, मुंह बंद के रही। नेबुआ, नेबुआ, यहाँ से उल्हे खाए बहा नेबुआ। ऐसे कोहड़ा होत है? नहीं दादा, ये सिर्फ देखे में बाय, बहुत रसेदार है, का खाए लेबो, दोनों परानी पेट गड़बड़ाए ना, स्वास्थ्य बना रहे। बहुत नंबर 1 का कोहड़ा भाई। अम्मा, तू कुछ बोलती नहीं? अरे ले ना लेते हो जब यस कहता है तो। हाँ, हाँ, दादा। शांत रहो। ई सब कोहड़ा देखत हो, ये कहीं फड़िया भया है। ई सिर्फ ऊपर से बा दादा, ऊपर से एका ऐसे निकाल दियो, नंबर 1 कोहड़ा बाटे, सिर्फ ऊपर से तुम्हें देखे में लागत भाई, बस। अरे हे भैया, हम आज के ना होई, हम बहुत पुरान होई, ठीक है? हाँ, तो हम आज के ना होई, खानदानी होई, तीन पीढ़ी बीत गए पुरखियो, आज सवाल उठावत हो। हाँ। बोलते नहीं अभी कब होई ना? हम तो आज के होई मालिक, हम कैसे बोली अब? अब कौनो नीक कोहड़ा हो तो दिखा दियो। का कहा तू? सही कहा था तू। तू दादा तुम्हें लिए नहीं आओ, तू बैठ जा चुपाई मारे। हे अम्मा, कौन दे दी? अम्मा, एक के साथ है, एक फ्री ले लियो। हाँ, फ्री में बटत बाटे। हाँ। फ्री में बटत बाटे हो अम्मा। ई जहाँ चार मेहरारू देख ले, तहाँ दिक्कत दिमाग बौराइ जात है। एक के बदले एक फ्री दिए लागत, फ्री दे हैं। वहाँ दादा काटे, साले मेहनत के पैसा काटे। हाँ, अम्मा, दादा तू बैठ जाओ, इनका खरीदे नहीं आवत, तू खरीद ना पाबो, तोहरे बस के नहीं ना। अम्मा बताओ कौन दे दी? देखे हो, तुहिन हमार इज्जत नाय करत हो, खाली तुहिन हमें बुढ़िया बुढ़िया बोलत हो, नहीं तो सारा जमाना हमें जवान समझत है, जवान। अरे बहुत जवान है ये हो, और दूसरे मेहरारू सबका निक लगा, सारी सीधा कोहड़ा बेचा तो कोहड़ा बेच, और अपन काम करके निकल। तू चुपन रहो, का भाव दिहो भैया? अम्मा, अब तोहरे तक का 5 रुपया कोहड़ा लियो। 5 रुपया? 5 रुपया का अम्मा ई वाला बा, या ई सड़ा सड़ा। ई कोहड़ा है ना बुआ? हाँ, वही। हाँ, वही दादा। चुप रहो, नहीं जवन थप्पड़ मारा, मुंह में माटी खाबो, एक कचू एक मुंह ले। 5 रुपया कोहड़ा वहाँ बेचत है। अम्मा, ई बेचन है तो इसे 50 में, लेकिन तो हम 45 में दे दिया दादा। 45? हाँ, हाँ, चार दही पाँच का ही। बड़ा महंगा बा भैया। महंगा नहीं ना, अब तुम्हें लागत बा बस। अरे हे भैया, रमेशवा आवत है, हमरे सबके खिया दे के जात है ताजा ताजा कोहड़ा। हमारे खिया दे के जात है दादा, 10-10 रुपया में दे के जात, लेकिन बेहना बस सड़ा निकलत है। चार में रोज जाओ तो शिकायत मिलत है। 5 रुपया ज्यादा ना देबे। कोहड़ा है हरा हरा। हाँ, हरा तो का करी मालिक? लाओ। तू परेशान न हो दादा, तोरे ताईं कोहड़ा है। या देखो, ई कोहड़ा, ई कोहड़ा है, एका खाबो जोड़ुआ के दारा होई है। और हर एक चीज से फुर्सत मिल जाए, एका ई भुलौना खाए राधे करे पैदा बरा। का बे? हाँ। हाँ, तो हाँ, मालिक, मार बियाह कहाँ भवा लेकिन? अब हाँ, भवा रहा, भवा रहा जोड़ुआ। तो एक दे दी दादा, लियो 80 रुपया दियो, लियो ले जाओ, सबका 100 के दी थे, लियो। हरा ताजा कोहड़ा है। अरे, सुनबो? हाँ। का कहा तू? फिर से व्यवस्था बनावा जाए। अरे लिया अम्मा, का हो? भैया हो, अब हमें सबके बुढ़ापे में रहो, अब ना है सफर, ठीक है। हमार जड़ुआ अकेलुआ कौनो के रहना चाहिए। 10 रुपया में कौनो कोहड़ा दे पाओ, दे दियो, और नहीं जाओ। तो 10 रुपया में तो दादा यहाँ ना मिल पाए, 10 रुपया में ना हो पाए। चलो, चलो आगे चली हो। हाँ, जाओ फिर ना लेबे, हम रमेशवा से ले लेबे। हाँ। अरे मालिक, बेचवावे के सगरो बेचे के यार। रमेशवा से ले है, वही सड़ा सड़ा ले है। सड़ा सड़ा खा के आदत पड़ी बा इनका सबका। वो कुछ कह दियो तो मुंह फूल जात है, कचरा उठा के लेके आवत है। चलो, चलो आगे चली, देखी हुआ। जा, जा। वो गोबर से बनावत भैया। हाँ, ये डाई से बनावा दादा। खाए दियो यार इनका। चलो यार भुलावन तू। जाथन दादा, जाओ। रुक जा 1 मिनट, 70 लागे। हाँ, 70 वाली लगाए हैं ना हम। अरे, ऊ 70 नहीं दादा, यके 70 लागे जे, यके 30 लागे। लेबो कि ना दुने ने? अतनी देर टाइम बेकार के हो, जा से अच्छा के ले लियो। लियो, लियो अम्मा, लियो, जाओ, 30 लाओ। छोड़ो। कहत हो? चलो। 70 वाली तू ले लियो दादा, मतलब दुई ठी बिक जाए मालिक। अरे, जब उनके नहीं सपरत बा त का करे जोड़वा गेदहरा पैदा करिए, रखो एका। दियो, 20 रुपया नहीं दियो, चला दो। लो। दादा, 20 में ना पड़े, लिए खोइ लियो, नहीं रहा दियो। अरे, 20 में दे दियो भैया। अब भाई, यहू के नवा बियाह भवा, दुई गेदहरा बाटे, एक ठे 3 महीना के पेटे में बाटे। बीबी हमेशा बीमार रहत, तरह तरह के जिम्मेदारी है। ले लियो, भगवान तुम्हें आशीष दिए और मनीष साथे दिए। हे भैया, आशीष तो दिया ठीक है, लेकिन मनीष ना दिया। मनीष सार के दांत दुश्मन जाना था ना। हाँ। वो के हम बात नहीं करिए। हाँ। तो अम्मा लाओ, 70 दियो, लियो। का भावे? मालिक, हमार बियाह कब बा? मेहमान के दाने भूखे मर जाता है भैया, खरीद लो। बच्चा! ले लियो मालिक, ले लियो। मालिक, ले लियो। चलो ठीक बाटे, जब हमारन काटे तो हर कष्ट कटे है, तो एक ठौरे वो वाला फरिया वाला दे दे, कम लगा लियो। हाँ। 10 रुपया दे दियो मालिक। हाँ, लियो। और जा। ए, ओल्ड मैन। तकलीफ दूर हो। ओल्ड मैन, तुम हम सबको चूतिया बनाती, खराब खराब वाटरमेलन बेचती। नहीं भैया, रमेश रहा हूँ, ये रमेश, चल, ए। ए, यही लोग थे। ए, हम, चल भैया, बढ़ा। ए, भैया, चलो। हाँ। अरे, ए, ओल्ड मैन, तुम हम लोग को चूतिया बनाती।